गयो रहा नहाए तलवा महिया, नहाए चला आयो इतना जल्दी। हम्मे तो विश्वासे नाहीं होत बाटे कि इतना हाली नहाए लिहो बाटे। डुबकी लगावे देखो, देखबे ना किहन बाटे। हमका तो यह लागत है कि गयो बाटे किनरवा पहिया, हथवा गोड़वा धोए लियो बाटे और कहा तो हम नहाए लिहन बाय। अरे चुप ससुर के नाती, नहाए के बात करत बाटे। जाओ तनी सा तालाबो में कूदो, अब्बे गड़िया ना जरियो ओकरे बाद त फिर कहो का बड़का नहाए वाला बना हो। आग की तरह एकदम पनिया जरत बाटे, खाली खौलत नाई है बस। चला है नहाए ये ताले महिया, जाओ। चमड़वा पूरा ना निकुल कहिया वही तलवे में रहि गए तो फिर कहो का वही लागे। अरे ई बताओ, सब घरा दुआरवा छोड़ के तलवा किनरवा आए का करत बाटे हो? हियाँ बैठा का करत हो, हैं? का मिलत बाटे हियाँ? अरे सब गर्मी में हियाँ अपने घरे दुआरे बैठत है, आराम करत है, सूतत बैठत है, और तोहरे सब हियाँ घमा महिया आए के तलवा किनरवा का हुआ? अरे भाभी, ऐसन कौनो बात नाई बाटे, आवा कर आई तलवा महिया नहाए, इतना कुल गर्मी बाटे, पसीना के मारे बुरा हाल है। देखत एकदम तपत बाटे कौन मेर। हमरे सब कहा के चला जी तलवा नहावा जी, थोड़े के दहिया ठंड है तो हियाँ आवे के बाद पता चलत बाटे कि एकदम सना कुलिये चौपट होई गए है। अरे का चौपट होई गए बाटे, का बिलाई गवा बाटे?